अरे मोरी माई हो, बहुत मारे बा सार पुलिसवा। सार एक्को देह के पुर्जा छोड़े नाई ना, सब मार मार सार ढील कई देहे बा। अरे मोरी माई हो, एतना मार त हम लॉकडाउनो में नाई खाए रहन भगवान, जवन मार मारे बा सार दरोगवा। अरे मोरी भैया हो। अरे हमार चुलबुला के बप्पा, केतना मार देहे बा सार हइया काटा पुलिसवा। अरे मोरी भैया। पता नाई कौने जनम के दुश्मनी निखारे बा हइया काटा दरोगवा। अरे मोरी भैया, केतना मारे बा हमरे जीजा का। रे सड़वाइन, ई सब षड्यंत्र वही सार झुन्नी ललवा, हमार पटीदरवा जवन बा सार, वही सब ई सब कांड करवाए बा। सार पुलिस, दरोगा, चौकी, थाना सब पे सार घूस दे के आए रहा, वही सार हमें मरवाए बा। अरे चुलबुला के बप्पा, जवन भवा तवन भवा, छोड़ा अब, अब ज्यादा बोला ना, ओलर के आराम करा। मीज बहिनी मीज, बढ़िया से मीज, जल्दी से ठीक होइ जाए हमरे चुलबुला के बप्पा। हाँ दीदी, हाँ मीजत हई। लावा जीजा, ये हरिया मीज दी। अरे देखियो सड़वाइन, नाहीं त मीजत मीजत हमार गटइयो मीज दिया। हाँ, नाहीं त राम नाम सत्य होइ जाए हमार। अरे नाही जीजा, हम तोहार गटइया थोड़ा दबाई दिया बा, हम तो बस यह हथवा हथवा मीजत हई। अरे हुआँ ना मीजा, गटइया के लगे ना मीजा, कौनो भरोसा नाई ना तोहरे सबके। कब तोहरे सब गटई दबाई दिया, कौनो भरोसा नाई ना हमें। अरे ई घोर कलजुग चलत बा, घोर कलजुग। यहाँ पे केहू के ऊपर विश्वास करे लायक नाई ना। चाहे मेहरारू होए, चाहे गेदहरा होए, चाहे यार दोस्त होए, कब सारे धोखा दे जाए, कौनो पता नाई ना मनई के। अच्छा ठीक बा जीजा, हियाँ मुड़ा लगल मीज दी। बात है चुलबुला के बप्पा, तू जैसे जैसे बात करत है, आ हमरे सब थोड़ा तुहे मार दिया जाए। ए मोटका, हमें सबसे ज्यादा डाउट तोहरे न ऊपर बा। हमें लागत बा तुहू मोटका वही झुन्नी ललवा के साथे मिली है, तुहू घूस ऊस देहे होए सार। अरे नाही चुलबुला के बप्पा, हम वैसे हइया काटे से थोड़ा मिलब। अरे दुश्मन है अपन दुश्मन। मोटका, हमें ई बतावा, ओहि दिने पुलिसवन का कैसे पता चला कि हम डेहरी में लुकान हई? उन्हीं खान हुआँ से भाग के आए रहन पुलिस के हाथ से और जाई डेहरी में लुकान रहन बढ़िया से। डेहरी में सारे ढूंढी ना पउते, हमें हेर ना पउते, लेकिन हमें लागत बा कौनो न कौनो जरूर बताए रहा पुलिसवन का, तब्बे सारे हमें पकड़ के लइ गए हैं। अरे नाही चुलबुला के बप्पा, हम नाय बताएन, पूरे राम ते कहा थे, गंगा माई कसम। अरे जीजा, तू तो अपने घरे के मनई के ऊपर शक करत हा, हमरे सब केहू कुछ नाय बताए रहन। ओहि दिना पुलिस वाले कुकुर लइके आ रहे, सूंघे वाले कुकुर, तो हनने कुकुरे सूंघत सूंघत गए वही डेहरिया के लगा, तब तुहे पकड़ लिहिन पुलिस वाले। का कुकुरे सारे हमें हेर लिहिन ही? अरे कुकुरे सारे हमें कैसे हेर लिहिन? आ हम तो सेंटो वेंटो नाय मारी थी, तब सारे का सूंघ सूंघ हमें हेर लिहिन? ये जब दू दू महीना तक नहाबा ना, तो और का होई? सेंट से ज्यादा तो महकबे करबा। अब तो कुकुरे सूंघत सूंघत तहार गंधिया वाले पहुंच गए डेहरी तक। ए, चुप रहो रे चुलबुला के माई, ये सब बात ये पब्लिक में ना करा कर, बहुत बेइज्जती होइ जाए नाहीं त हमार। अच्छा मीजा जा, मीजा जा, जल्दी जल्दी, जल्दी से ठीक आई, हल्दी उल्दी लगा के बढ़िया, कड़ुआ तेल बढ़िया से मीजा मालिश करा हमरे गोड़े हाथे के, जल्दी से ठीक आई भगवान। बस तो बहुत बड़ी बड़ी हाँका थ्या, नेताई गांठा थ्या, आ जब काम आए तो कुछ नहीं कह पाया। अपने जमीनी में अपन मड़ई उजाड़ के हैया काटा अपन घर बनवावत बा, आ तब्बो तोहर नेताई कौनो काम ना आवत बा। ए, जब तक शेर शांत बा, तब तक ओका कमजोर ना समझे के चाही। शेर ना तो सियारा से बेहद हा। बड़का शेर बना थे बस, आ पुलिस का देखते भरन बिलार बन जाई हैं। ए चुलबुला के माई, वसे सारे से हम पीछे हटे वाला मनई ना है। झुन्नी ललवा से तो बदलवा हम लेबे करब, हाँ। ई मामला हम कोर्ट में ले जाब, कोर्ट में, हाँ। सारे के ऊपर करब मुकदमा, जमीनिया तो हम लइन के रहब आपन। बस थोड़ी ठिकाई जाई, चले वाले लागी तो बताई सारे का झुन्नी ललवा का। अरे जीजा, कैसे बा हो तबियतिया? आराम आराम बा कुछ कि नाय? अगर आराम ना होत होए तो बतावा, बुढ़ऊ दादा के बलाई दे, तोहरो झार वार दिए, टोना वोना लाग होए। हो तोरी ऐसी तैसी, सारे, सारे आए खिया जले में नमक छिड़कत हा हमरे। अरे भैया, ऐसा नाय कहा चाहिए अपने जीजा, का झूठे ते बोलत है। अरे दीदी, हम तो बस वैसे मजाक करत रहे जीजा से। अरे की जान मजाक वैसे इनके दर्दिया थोड़ी कम होइ जाए। तोरी मजाक की ऐसी तैसी, सारे तुमका मजाक सूझत बा। या हमारा के एक पुर्जा करकत बा, सारे पुलिसवा मार मार के सुजवाई देहे आए, सारे तुमका मजाक और कॉमेडी सारे सूझत बा। अरे जीजा छोड़ा, वो लड़के आराम करा, तुम बोला ना। अरे सड़वाइन, अब दू चार महीने ताईं तो आराम ही करे के बा हमें, ए खटिए परे परे रहे के बा। अरे बनवारी बेटवा आई गया हो। आइ गए जहलिया से छूट के। हो तोरी धोखेबाज की ऐसी तैसी, सारे तोन्हन हियाँ का करे आए हैं? अरे बनवारी भैया, हमरे सब तो बस ऐसे हाल चाल पूछे आए रहन तोहार। अरे हाल चाल पूछे आए हा कि देखे आए हा बनवारी पांड़े जिंदा है कि मरि गए? अरे तोन्हन हमरे साथे एतनी बड़ी दगाबाजी किहा, जाए सारे झुन्नी लला के साथे सारे मिल गया तोन्हन, आय झूठी गवाही दिया सारे ऊपर से। अरे बनवारी बेटवा, का करबै करा जाए, हमरे सबके मुँहे ताला लाग गा रहा। अरे ताला लाग रहा मुँह तो गवैया का मुँह से ना मुँह से दिया है? अरे नाही बेटवा, हमार कहे के मतलब झुन्नी लाल हमरे सबका रुपया दई देहे रहे, 1000 रुपया देहे रहे, ऊपर से दारू मुर्गा के पार्टी देहे रहे। हाँ भैया, ऊपर से झुन्नी लाल काका धमकियो देहे रहे हमरे घरे कि हमरे खिलाफ कुछु कहा ना, हमरे वारिस गवाही दिहा, नाही जान लिहा। तो जनबै करत है सार केतना अमीर मनई बा, दू दू बेटा ओके सऊदी में कमात है। अब ओकरे खिलाफ बोला जात तो हमरे सब जाए जेल, हमरे सबका सार फंसाए के 420 में अंदर करवाए दियत। हाँ बनवारी बेटवा, उ तो मजबूरी में तोहरे खिलाफ गवाही दिए के परा हमरे सबका। अरे मजबूरी टजबूरी हम कुछु ना जानित, हमरे दुश्मन के साथे सारे दोस्ती करे हा तो तोहनन हमार दुश्मन हुआ। आज के बाद सारे हमरे मुहारे हियाँ देखाए न पारे, निकल जाए हियाँ जल्दी, ना सारे अब्बे लाठी उठाउब, गिराए बीसन लाठी मारब। अरे बनवारी बेटवा, ऐसा ना कहा, हमरे सब तोहार जिगरी दोस्त होई, आ तोहरेन भले के ताय आए ही हमरे सब, जान्या। अरे अब कौन भला कराया आया है? सारे जब काम परा तो सारे धोखा दे दिया दोनों जने। अरे बेटवा, सुनत हई कि तू मुकदमा करवइया हा झुन्नी लाल के ऊपरा, तो उहै झुन्नी लाल हमरे सबका भेजे हैं कि जाए के बनवारी से कहि दिया, समझौता कइ लिए। अच्छा, तो सारे हियाँ समझौता करावे आए हैं दोनों जने। कमीशन तो सारे देहन होए झुन्नी ललवा। अरे नाही भैया, कमीशन वमीशन ज्यादा ना मिला बा, बस 500-500 रुपया देहे हैं। तोरी ऐसी तैसी, सारे 500 रुपया लइके सारे आए हैं हियाँ समझौता करवावे। भाग जा सारे, नहीं तो मात मात यहीं गिराई दियब। अरे बनवारी बेटवा, तोहरे भले के ताई कहत ही, समझौता कइ लिया, नाही तो झुन्नी ललवा के जनते नाय, बहुत ऊपर तक ओके पहुँच बा। हाँ, रुपया रुपया ओकरे कमी नाय ना। अरे तो हमहू केहू से कमजोर ना है। हाँ, बनवारी पांड़े नाम बा हमार, बनवारी पांड़े। अरे बनवारी बेटवा, उ तो हम देखिन लेहन तोहार केतनी पहुँच बा। अबहीं 4 दिन तक कुटाई भई जेल में, लेकिन अबहीं तोहार अकिल ठिकाने ना आए पा, तोहार रगड़ अबहीं गई ना आए ना। अरे समझौता फमझौता ना करब हम, जाने, मुकदमा तो करबे करब सरऊ झुन्नी ललऊ के ऊपर। हाँ, ई मामला हम आगे कोर्ट में लई जाब। हाँ छेदी काका, का भा हो, बनवारी माने कि ना समझौता वक्त आए? ना मानत हुए तो बतावा, लइके आए ही दरोगा साहब का सथवे। अरे बड़े भाई हो, अरे चुलबुला भाई, बचाओ, बचाओ, दरोगा साहब फिर से आइ गए बा। अरे हमें फिर से पकड़ के लइ जाए साहब मारे। अरे बचाओ रे चुलबुला भाई, कहाँ गए? अरे चुप रहा, चुप रहा चुलबुला के बप्पा, काहे डरात है इतना? हमारी मैया, दरोगा का देखते हमारे जीजा तो हवा निकल गई। झुन्नी लाल भैया, हमरे सब तो समझाइ दिहन, अब तुहूँ समझाइ दिया अपने हिसाब से। ई बनवारी माने वाला ना है। अरे हटो तुम लोग यहाँ से, इसको बनवरिया को साले को मैं समझाता हूँ। हाँ बनवरिया बोल, समझौता कर रहा है कि नहीं? कि ले चलो फिर से जेल में खातिरदारी करूँ तेरी? अरे साहब, समझौता ताई तो हम तैयार है, रेडी है हम समझौता करे ताई। या देख्या छेदी काका, अपने सब कहा जात रह गया तो सरऊ हाँकत रहे कि समझौता ना करब, केस करब, मुकदमा करब। अब देख्या दरोगा से कहते भरे में इनके हवा टाइट होइ गए। हाँ तो बेटा, अपनी सलामती चाहते हो तो समझौता कर लो सीधे साधे, नहीं तो जो दो चार हड्डी बची भी है ना देहिया में, उसको भी तोड़ के कचूमर निकाल लूंगा तुम्हारी। हाँ, हाँ, अरे साहब, हम समझौता के ताई तैयार है, कहत तो है। अरे हम खुदे वहीं रहे न झुन्नी लाल भैया घरा समझौता करे के ताई, लेकिन का बताई, गोड़वा चल ना पावत है ना, नहीं तो हम सबेरो पहुँच गए होते इनके दुआरे। अच्छा, बहुत जल्दी समझ गए बेटा। अरे साहब, समझब काहे ना, भगवान दिमाग देहे हैं हमें, तो समझब काहे ना। हाँ तो बनवारी, हमें अब लफड़ा वफड़ा ना चाहिए ज्यादा, जाने आगे। वो जमीन पे हम अपन घर बनवावत है और बनवावा दिया हमें, और चाहे हम तुमका एकरे बदले में 1000-500 दे दिए थे खर्चा पानी के ताई। कहा? 1000-500? 5 लाख के जमीन का 1000-500 दिए कहा था? अरे चुप रहो रे चुलबुला के माई, तै काहे बोलत है, हम बात करत है ना। अरे 1500 मिल जाए, वह बहुत बा, कम से कम वही तो सुई दवाई होइ जाए हमार। हाँ झुन्नी लाल भैया, हमें मंजूर बा, मंजूर बा, 1500 दे दिया हमें खर्चे के ताई, जाए सुई दवाई करवाई। हम तोहरे मामला में कुछ ना बोलब, जाए के आपन घर बनवावा चाहे जौन बनवावा। तो झुन्नी लाल हो, काम तो बन गया तुम्हारा, तो चलें फिर? हाँ, हाँ, चला साहब, अरे तोहरे नाय जाना होइगा काम, नाहीं तो सारा वहीं बहुत अकड़ देखावत रहा बनवरिया। अरे तो हमारा नाम भी है इंस्पेक्टर टकलू। अच्छा झुन्नी लाल, चलो पहले हमारी दक्षिणा दो, उसके बाद मैं भी जाऊँ अपने थाने पे। चला छेदी काका, काम तो होइगा। हाँ, चला, चला। अरे झुन्नी लाल, पैसा दे जाया हो, अब संझवा तक जाए के बाद सुई दवाई करवावा है, हमें पैसा नाहीं ना। हाँ, हाँ, ठीक बा बच्चा, पैसा अब संझा तक दे जात है, 1000-1500 तुहें।